ए भैया, हियाँ से यार लगाओ, सकरी लगा दे, बताई यार। रुक जा, तोका हम बताई थे बहिनी, एक पाल बना बाटे तू, हैं? बताओ, ये प्रधान के है? या सामने ना। हम ही नहीं। तू है प्रधान हियाँ के? हाँ। अरे यार, सकल से तो लागत हा लुटेरा। खेती आटे, चकरोट मान के चलाओ, बता देते कौने सोझब जाए प्रधान जी। ये ऐसे होई के आही कहीं जाए। ए, नेकपाल, कौन जाए चकरोट आए? प्रधान जी। हाँ। भौजी हरे कै बजे अइहैं? 11 बजे? आज ठंडी ज्यादा है, सब ना अइहैं, काम करा तू सब। तब तो दिहाड़ी उनके लगाए देबा पूरी, बिना आयन। अच्छा काम करा, दिहाड़ी चाहे लागे चाहे ना, ओकर ज्यादा ध्यान जिन दे तू। कहत ही प्रधान जी। हाँ। हमरे मेहरारू के पेंशन लगवाए देते हैं। कबे बे, तो 60 साल के भऊ ना इन्हें। अरे प्रधान जी, कुछ जुगाड़ करके लगाए द्या, तोहरे हाथ में सब कुछ है। हाँ, सब कुछ है, पता लगे फर्जी फंस जाई, चलिए हम प्रधानी से हाथ धोए बैठी, बतावत है। इतना फर्जी काम हम नहीं करी थे। और कहो, जौन 3000 अकाउंट तोरे भेजवाए रहे, ओका निकलवाया? नाही तो अबे। ओमस 500 धइले, 2500 हमका दइ दे, हम दिहाड़ी ज्यादा लगाए रहे। ठीक है प्रधान जी। ओका निकलवाए लेहा जाए के। और कुछ दइ देवा करा, 500 रुपया में जाए थे, दिन भर काज होत हुआ बैंक में। लइ ले 50 रुपया और का जात है उतना दूर तो। 50 रुपया जना समोसा खाए देता है। चला जल्दी गहिराई मारा फरुआ बहाए जाबे यार, तू सब जैसे चम्मच से ऐसे तरी तरी निकाल निकाल धरत है। नरेगा के दिहाड़ी है, ओसना हो लेबराई करे आई। अरे प्रधान बैठे हैं तब तो करबे। मनरेगा या, ठीक है। चला बहाओ जल्दी, फोन में बात जिन करेबे। का प्रधान जी? हाँ? ई का करता है तू? अरे यह चकरोटवा बनवावत है यार। अरे उ तो हमहू जानते चकरोटवा बनवावत है, ई पूरे खेतवा में बनवाए देवा हुआं तक का। तोसे अच्छा इंसान का हम ले ले भैया, न हो तनी और होमू। अरे होमू नहीं, चकरोट सकरोट न बने, बतावत है। का? एक बीता जमीन कहे रह लेब और एक फलांग जमीन लेता है पूरा। अरे बनाए देबे, आवे जाए में दिक्कत होत ना। अरे आवे जाए में दिक्कत होत तो जौन हटे इतनी जमीन ले लेबे। हे रुक बे, काम न लागे प्रधान जी, हम बताए देत ही। अरे यार, तोहरो खेतवा जोते बिना ट्रैक्टरवा ही किया है। अरे तू आपे काम न बनवा, हम जानत ही तू अपने काम में लगा है। ओ कहती है शुरू के होते अपने खेतवा से। अरे वहू कहती लेबे यार। ए, न ले पाउबे प्रधान जी, हम ना है ये काम न हो पाए। ठंडे से मनाई कम आए ना, तो वहू कहती कम अबे लगवाई थे हम। नहीं प्रधान जी, तू दू आँख करत है हरदा जौन अटे। तब की कह रहा है एक बीता लेके एक हाथ ले ले, अब की कहा एक हाथ लेके तो एक फाल ले ले यार। कहा थी यार, कटबो तू हिन करत है भाई। का करी प्रधान जी, जौन अटे जब ले लेते इतना इतना जमीन हमार। हाँ, ही चकरोट में ज्यादा पैदा हो ना देत है। चकरोट अटे भैया, 8 फीट की चाही, ये 8 फीट है। हाँ प्रधान जी, 8 फीट नहीं ना, देखत है कितना बराबर का काट ले है। हाँ, तो हूँ कहती बने, यूँ कहती बने, माटी बहावा हो। ए, रुक जा हो। ए, पीछे हटा पहले। प्रधान जी, काम न चले, हम कहा तो मान जा बात हमारे। का मान जाई? कि तो जौन अटे सहूलियत से जितना आए उतना बनवा, का बा उतना ले लेता है, तू देखत है। सुना पहले। हाँ। मटिया निशान मारे हैं प्रधान जी, देखा हिप जाता है दुइन वारी नापे यहाँ। अरे यार, मटिया बहावे दे। हाँ। भसक जात है और आप काट ले हिसाब से, रहाई दे चकरोटवा। नहीं प्रधान जी, मेड़ हम कबो ना काटे ही ना काटब। इनकी सबकी खान ना है ना चकरोटे काट ली, देखत है। हाँ, सब नहीं काटे हैं ना, नहीं काटे हैं। और का नहीं काटे ना, नहीं जौन अटे। रुका प्रधान जी, इस तरह ना मनबे तू सब। हम जाते लेखपाल लिया के आऊ, फिर से नपे तब चकरोट बने। जा लिया आए ले लेखपाल। हाँ, तब तक काम ना चलक चाहे प्रधान जी, बता देते ही। जा तू। हाँ। जल्दी जल्दी खींचे रहो काम। और हम बहाई जा, बहाई जा जल्दी। फेंके रहो जल्दी जल्दी। नहीं, आज नहीं तो वही। हो भाई, ओए। 1 मिनट। ओए। लेखपाल आपे देख ले, ई सरासर नाइंसाफी करता है कि नहीं? क्यों बतावा, इतनी जमीन लेके चकरोट बनवत है दूसरे के? अरे यार, हम ही लेखपाल, हमका ज्ञान ना पढ़ावा, ठीक है? हम आए ही नाप के निकाल देते। ये बताओ, ये प्रधान के है? या सामने ना। हम ही नहीं। तू है प्रधान हियाँ के? हाँ। अरे यार, सकल से तो लागत आ लुटेरा। पैसा खर्चा कर जीता ही। अच्छा, तब तो एक तरफा काम होते ही आए। ये बतावा, ये चकरोट जौन बनत है, हाँ। आधा इनकी तरफ होए के चाहिए, आधा इनकी तरफ। हाँ, काटे थे नहीं है, तो पूरा घुसता है। पहले सुना, यही है अधियाउरा, आधे ते मुँह जाता, आधा मुँह जाता है। कौन अधियाउरा? यही है। फालतू के दिमाग ना लगाया, बता देता ही। लेखपाल, पहले हमार बात सुने। हाँ। जब ई चकरोट बना रहन है, हाँ। तब ये जौन है, ई खंभा गाड़े रहन एकदम चकरोटे में सटाई के। हाँ। अब आप देख ले, एक हाथ से ज्यादा गैप आए कि नहीं? अरे तो उतना बन्हे भाई, उहू मटिया बहावा जाए, उतना वो कहती, इतना ही कहती। का तो लेखपाल जी, जौन आटे सिर्फ इतना काट ले, इतना बनाइए तो मतलबे का निकले? ए, तू हमरे खेत में जिन लाई मुझे। ए, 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 अरे शांत रहा, लेखपाल ही। वो प्रधान है। अरे प्रधान है तो यार का करिए, एक तरफा काम करेंगे? कहाँ एक तरफा होता है? चिल्ला जिन, पहले बात सुना। आवे जाए के नहीं सबे गए, हम प्रधान एक ही नहीं है जइहैं, बनाई दे जौन होए बतावत है। एक काम करा के नपत होए, ऐसे ना होए। हाँ, लेखपाल जी, हम आपका बुलाए ही, आप जौन आटे पकड़ा, सकरी पकड़ा। लेखपाल। हाँ। तनी हेमू आवा। कहा तही? हाँ। ऐसे एक तरफा जाए, जौन होए तो वो खर्चा भेजवाए देब। अरे यार, तू का समझे हमका? हम ही लेखपाल घोड़ा, हमने अच्छे अच्छों को नहीं छोड़ा, तोहका छोड़ देबे? बात करता, घूस देबे तू हमका? अरे धीरे बोला। प्रधान बना है बड़का, एक तरफा काम करउब्या। लेखपाल जी। हाँ। हमरे एक बात ना समझ में आए। का? ई तू कुकुर बांधे वाला सकरवा का करे उठाए लाए है? अरे यार, हम कहत ही चाहे कुकुर बांधे वाला सकरा हो, चाहे हाथी बांधे वाला सकरा हो, तोहका तोहार जमीनिया पूरा चाही, चकरोटवा एकदम नियम पे जाए के चाही बस ना। हाँ, हाँ। हाँ, तो बस इतना ही, ज्यादा दिमाग हमारे ना पकाओ। लाओ पकड़ी सकरा। का सकरा पकड़ा था, फीता लाओ तो 8 फीट चाहिए यार, नाप दीत। 8 फीट होबो करे, लगावा। एक मिनट, दीनदयाल, के के नाम है? हमरे बाबू का है। अच्छा, तोरे बाबू के नाम दीनदयाल। वो कहती के क्या है? हमारा। का नाम है? भगत इनके नाम है। भगत। हाँ, तो चला, पट्ट से हियाँ धरा, बीचों बीच से। धर तो लेखपाल साहेब। ए भाई, ए। अरे यार, बीचों बीच से नापा। बीचों बीच से नापत ही। बस। देख ले प्रधान जी, हियाँ तक आवत है चकरोट। अरे, हुआँ चकरोट नहीं जाता है। तो? फालतू दिमाग खराब करता। अबे, सकरी सीधा करवावत रहे, समझे कि ना? वो कहतीस नपे, चला। अबे, खेत नपे कि इनके कै बिस्सा है, तू बताओ तो, उनके खेतवा में एकदम पेल देवइया है। एक बात है प्रधान जी। का? तुम यार बहुत ढिल्ल किसान के इंसान हो। काहे? और का यार, ई सब काम में हमका ना बोलावे चाहिए, नियम से काम करावे चाहिए। अरे मेड़े से पकड़बे की? मेड़वा कटा होए प्रधान जी। अरे मेड़ कटे नहीं यार, हाँ, हाथ पकड़ो। एडवांस दिमाग जिन लगावा, चला। आवा। एक, नौ कड़ी नापे चाहे, नौ कड़ी दीनदयाल का। एक। दो, चले रहा। नौ। देख ला प्रधान, ओ, लेखपाल जी। बीचों बीच तो आया है सही, तो वह 2 फीट इधर लेते, 2 उधर ले लेबे यार। अरे, हमारा हियाँ तक खेत है एक है, एकरे बाद चकरोट है। एकरे बाद है? हाँ। कहो, का होता है वही? नपत होती है भैया। नपत? हाँ, चकरोट के। चकरोट के? हाँ। अच्छा, ठीक है। चला, अब यही ठास चकरोट रखा, एक कड़ी पूरा 8 लाठक। का क्या लेखपाल? यही ठास चकरोट होमो रहा है। दिमाग सही बात तो है कि नहीं? हमार तो सही है, तो गड़बड़ है का? अबे हम नपवाए रहे एकदम, यहियाँ तक चकरोट जात रहन। को ए प्रधान? हाँ। ओ लेखपाल, हाँ। ये बताओ कितना पैसा पाए है? कौन पैसा? पैसा पाए ना तब एक तरफा न्याय करता है तू। ए भाई, ए, अपनी खान हमका खब्बू ना समझा, बता देते हैं, हम बहुत जान ला दूर रही थे ना रिश्वत उश्वत से। मतलब ये चकरोट काटे नहीं ने? ना है यार, वो चकरोट नहीं काटे, वैसे भोला भोला इंसान दिखाता है, ये हमरो नाप के पूरा करा, हमरो नाप के पूरा करा, जहाँ आए वहीं बने। हाँ, नपाए ला का कहुआ था, अब मरचा लाग। चला नपावा। अब मरचा लाग, आप जात जात मरचा लागत है। ए यार, तनी शांत रहा दीनदयाल के नाती। चला, आगे चला। आवा, हमरो नपवावत पता लागे। हे भौजी, हे, लेखपाल और प्रधान आया, चकरोट नापे, पूरा चकरोटवा अपने खेतवा में नापत हा। उनके सबके ठंडी में ना दिमाग खराब हो गया। बे, रुक जा, चलो उनको बताई थे हम। चला जल्दी से तो। 19। जल्दी जल्दी आवा। सकरा, 20, सकरा टाइट रखा। टाइट है प्रधान जी, एकदम टाइट है। खेती आटे चकरोट मान के चलाओ, बता देते कौने सोझब जाए प्रधान जी। ये ऐसे होई के आही कहीं जाए। ए, लेखपाल, कौने जाए चकरोट है? अरे यार, केकरे घरे के यहीं भैया? चाहे जेकरे घरे कोई, तोसे ऐसी ना मतलब बा। गोरू बछरू से ऐसे ना पियरा बचा बा, तू आए बाटा चबाए लेबे का? अरे हम ना चबाबा, ये तोहरो प्रधान उल्टा सीधा काम करावत हा, ओकरे खेत में होतना बनवावत हा। अब हम नपवाई बनवावत ही, का गलती करत ही? दूसरे दिन ता सबके चकरोटे बनत बाटे, ता सबके दिमाग होइ गया बा खराब है। अरे भौजी, तो मुआवजा मिल जाए एक। नहीं, हमका मुआवजा ना चाहिए, अपन रखे रहा तू। अपन मुआवजा रुआवजा सब रखे रहा, समझे कि नहीं? ए भैया प्रधान यार। भौजी हो, या नहीं बुलाए बाटे लेखपाल, या नहीं, या ए भैया, ए। ए। या नहीं। ज्यादा गरमा ना भाई, नहीं कह देब रिपोर्ट चला जाबे, सब जने जेल बताइ देत ही। सुना। जौने चकरोट है, वही का आधा इधर बन जाए, आधा इधर, यही तरह बनत है। हाँ, तो यही थे नापा यार, एक कड़ी पूरा। सुना भौजी, बनाई दे, आवे जाए, तू ही ना, अबे ना बना, पियरवा कड़िए तो बनवाई दे। नाही, चकरोट बनबे ना करे, दूसरे दिन नापे पहुँचे रही है, एक हाथ है, एक हाथ करत करत हियाँ तक पहुँच गया बाटे तू सब जने। ए भैया, हियाँ से यार लगाओ, सकरी लगा दे, बताई यार। रुक जा, तोका हम बताई थे बहिनी, लेखपाल बना बाटे तू, हैं? भाई, जीव दिया, अब। ए प्रधान, सुन लेहा, अपने मौजम बोलाए के तू जौन आटे रंगदारी देखावत हा, सब जने के नाम हम एफआईआर कराउ, पूरे गांव के नाम, और खास करके मेहरारू के नाम, जौन डंडा लेहे चिबिर चिबिर करती है, बता देत ही। हम ही लेखपाल घोड़ा, हमने अच्छे अच्छों को नहीं छोड़ा। तू कौने खेत के मूरी है? प्रधान, तू बताए, अगर हमरे खेते में चकरोट बनवाइए हो तो। नाहीं भौजी, हमका झगड़ा लड़ाई नाहीं करे के, प्रधानी लड़े के है। 1 फीट तोहरे में लइ लेते, 1 फीट एक ऐसी लइ लेते ही, ये नहीं बियाह पड़ा, मेहररुआ मोहरा उतर गया बस। मगर एक बात बा। का? अगर अबके 1 फीट दे देते अपने खेते में, तो दोबारा चकरोट बने के ना चाही, सोच समझ के बनवाया। अब भौजी काटत है नहीं सबको, अब का हम प्रधान हियाँ काटे आवत है ना। अगर अबकी बने तब की ले दे लेब हम तार प्रधान, इहो जान ले है। चला, चला। लगावा एक समझौता से बनाए ले, चला यार, तू कान के यहाँ लेखपाल बुलाए लेत है। बनाई दे भौजी, कहा से बियाह में जोने दिक्कत ना हो, दुल्हनिया घर तक अब दे तो वहाँ 1 फीट और लेवइया है। ना पाऊँ। लेहे वहाँ बे हाथे में। जब देत यहाँ 1 फीट का सकरा सुकरी लगावत है। अधिया लाइक थे यार, हे भाई। ये सुना दिया, ये पकड़ा आधा, अब पकड़ा। चला, यहीं तक बनाए ले प्रधान जी। चला, देख ले, उतना जौन हो, यहाँ पे छाँट ले तू। हाँ। अरे, बाद में छाँट ले है यार। छोटकऊ देखे या ज्यादा जाए ना पावे। बस यहीं तक यहाँ है बस हमार। ओसे ज्यादा ले है जिन बताए देते ही, ना ठिकाबो न करे। नहीं खड़ा ही। ना प्रधान जी, का रख ले। चला, काम शुरू करा। हाँ, चला भौजी, चली जाए। चला भौजी, एको हाथ हमू जाए ना होतो जी। अगर प्रधानी फिर जीते के होए, तो ठीक से काम करवाया करे, बता देत ही। ठीक है भौजी, गलती ना हो जाए। हाँ प्रधान जी, ये काम पहले कइले होता, जौन आटे, का करे इतनी बड़ी जमात है होत। अरे नहीं कह रहे, जाने एक चार चक्का, दो चक्का आराम से निकल जाए ना, तो वह बनवावत रहे। चला, बनावा हो।